आज नवरात्र के छठवाँ दिन होइ गया और बूढ़ा हमार कनी कहाँ चली गई। चली आज बतियाई लेई, पंडित उंडित बोलावई, हवन ओवन कराई देही ओ दिन नवे दिन। और कुल फल फूल मंग जातिन कोहराने जवन हउवे और एक आखे मेटी लइ लेतिन, परई लइ लेतिन, दिए उए जलावे के काम दे। हम तो सोची छता प हइन, छतो प नाहीं देखात हइन, कहाँ गई? अम्मा, ए अम्मा। का हो, हम ये बात खोलत हई। बूढ़ा नहीं त हम कहाँ से कहाँ तक तोहे खोजत खोजत चली आए, तोहर पता ही लागत कहाँ गई रहे। ए अम्मा, खोजत का बा, उहे ना जात। ए अम्मा, कहत रहे कि आज जवन हउवे, हे ही हमरे कनी का कपई काटत अम्मा। अरे राम, रुक जा, ले दबा हो। कहत रहे अम्मा, आज नवरात्र के छठवाँ दिन हवई। हाँ। और जातू कोहराने जवन हउवे, परई उरई और कलसा उलसा लाई ले का खीरा छिए, चना मिर्तिया बनवे बिना। का है चना मिर्त? अरे त पूजा उजा ना सुनबे, अब 9 दिन भूखी है त पूजा उजा सुनिन जाए ना। नाही, पूजा उजा ना सुनाए है। काहे ना सुनाए? हमरे पास पैसा वैसा नाही है। अरे अम्मा, पूजा पाठे बिन ऐसे ना कहा करा, जब पूजा पाठ जितना ही करबू, इतना बड़ा दिल रखे ही चाहे। तोहरे दिल बा त तू करा, हमरे पास पैसा नाही है। अब हम घरे से बाहरे थोड़ुन जाबे, अबे हम घरे में रही था, घरे से बाहरे थोड़ुन जाबे। जाए के कोहराने लई ला, एक ही मेटी लई ला, चना में। खाली करवे गया, देखा, या कितनी बड़ी बड़ी आँखा निकल गया बा, एका तो ना छते पे ना आए रहे कइयो दिन से, कहत रहे अम्मा ना, उ जाए के कोहराने एक ही मेटी लई ला, और एक ही दियली लई ला, एक ही पुरवा उरवा लई ला, पंडित अइहीं पूजो उजो सुने जाए। हमरे पैसा ना आई है। त हम ई कुल करे ना जाई जाए। अच्छा, पंडित के जा कहियावा, हम ओका दूसरे से मंगाई लेबै। हाँ, हम पंडित के लगे कबो जाबे नहीं कइले। आए त कभौ ना जातू, अब जाबू? अब केधर जाई? अब काट लेता हमरे। का काटत बाटे? पता नहीं का काट, चुटी उटी बा काई है। होए तो है। कहत रहे जा समनिया कुल लेहे आवा, पूजा उजा कर, सुनब आज कई दिना बटबे किया, पहले से कहे रहबू तो जल्दी समनिया मिल जाए। देखा भैया, मेरे पास पैसा नहीं है। हे अम्मा, पूजा पाठ बिन जिन कहा कर हमरे पैसा नहीं है। जब पैसा कहो दिहे रहू है? कमाई तो तोहई देत है ना। अरे हमें देत है तो बावन की खर्चा इतना बाटे है, इतना खर्चा बाटे, जोताई, बोआई। हम तो कहत रहे तू जा पंडित बोलाई लियावा, ओकरे बाद हम जाते कुल सामान मंगाई लेबे। देखा, हम पंडित के मनबे नहीं करी पंडित को। काहे नहीं मानतू? दुनिया माना तो तू ना मानबू, तू अलग से आई हो। हम नहीं मानी, हम अपने भगवान को मानी थे। तो भगवान के मानत हो तो का करे पंडित आवतन जाए के गोड़वा लपस धरे लगत हो, जिन धरा करा ना। धाई ले थे देखावटी में, हम धरे नाई, दिल से नाई धरी सब। हम कुछ ना जानी त और जाए के था फल ओल लैला और नारियल चुनरी लैला, पूजा हमें सुनई बाटे। देखा भैया, हमरे पास पैसा ना है ना, हम न जा कुछ करेंगे। कहिए तोहरे पैसा रहत है? हमें ये कुल अवार्ड बहुत काम करे, पैसा हमरे नहीं रहते है। कैसन अवार्ड बवार्ड? ये अच्छा नहीं लागत हमके। ये तू सोचत बा, वह चली बेफालतू 100-200 पंडित के दे दी है, 100-200 चली आई है, कोहारन दे रही थी, हमरे बदे पैसा ई कुल बदे नहीं है। खाली हम खिया दे। जब बुढ़ऊ कुल कराए ना रहे तो जनबू का? सब का जब जनते तब का हमें परेशान करे। अब नायके में जवन चलब ओका करा ना, तोहरे जमाना में ना रहा तो ना रहा, लेकिन अब नायके में जवन चलब एका करा। नौके में चला न चला, हमरे लिए ना चला भला। निकलो ना, पका पका कहत हवे, ऐसे कब ऐसे, ई ना सोच दो कि हम कुछ चलत हई, फोन लगाई, कही दे तोहर माई ऐसे कही ना, हमसे तो कहे ना कि जवन हो माई के लगे पैसे भेजे, जा मांग के अपन काम कइ ले। जा भेजो, यहाँ से निकलवाए हो पैसवा, जौन हम जाबे इनके, मतलब पैसे ना। आवत तो तोहरे में बा, हम कहाँ से निकलवाई लेब? तोसे बता रहे हम भेजे है, बताए हो तू है। हमें 2 महीना गए होई के बैंक में। तो जा अब से निसारा, अब तो बताई दे, अब जा निसार लियावा। देखा निकालो तो पैसा देब मैं तोहरे। काहे ना देब? हम पंडित से पैसा नहीं देते। अब एक हमें सड़ियो लेके बाटे। हाँ, सड़िया ले लेना, बाकी पैसा पंडित से न देबै हम। तो हई बन जाओ पंडित। अरे हम बेफालतू काहे खर्चवा करी है? काहे खर्चवा करी? तोहई पंडित ज्यादा, अरे 100-50 दान दक्षिणा दे देबू त कम तोहरे हो जाए का? वैसे दान देई थे। बाकी हम कहे कि अनाज अरे तोहरे का दिल बा दान देबू? तू पूजा बिना ऐसे बोलत हो, कुछ न लियाई वैसे ले तो का तू पंडित दान देबू तू? ए, वैसे का दान देबू? बरबरा, हम जात है, तू बरबरा, हम आने न जा, मेरे पास पैसा नहीं है। पैसा नहीं नेन के। अब है बिटिया फोन कइ दे कि माई हम नवरात्र भूखी है, सर सामान चाहे, तो बिटिया के यहाँ चला जाए 4-6-10 हजार। हमें भी इनकर हमेशा जरा रहत है। कुछ कहब कबो हम यातिन नाई कि हाँ चला, ई खुशी खुशी मन बाटे, इनकर मन बाटे खुशी से चला पूजा पाठ कइला, सर सामान मंगाई दे, लेकिन कबो ना सोचती नहीं। हमेशा हमरे खिलाफ जात रहथिन, हमेशा पता नहीं इनकर काव लिहे रही हम, हमेशा देख के जरत रहथिन कि हमार दिमाग खराब, हम ही पागल है जौन इनके पीछे लगी रही हमेशा अम्मा अम्मा करके। हमार तो जियरे जार देती नहीं। बतावा देवी माई के अब कैसे हम पूजा करब? जाए दे, कौनो बात नहीं बा, उनकर हम भक्ति करी थे, करबे करब। न देही जिन देही, हम जल्दी पड़ोसन से मांग लेब ना, 1000 रुपया मांग लेब, इतने हमार खुदे काम हो जाए। कही देबे तबे के बताई, अबे ना, जब उनका बेटवा घरे आवे।